भगवान तो हमें हाथ गोड़ दोनों दिए हैं, लेकिन तोहरी नाईं भौजाई ना दिए हैं। जब से हमरे घरे ना आऊ, हमरे घरे सत्यानाश कर दियो, सोड़ हो दियो। पता नहीं हमार भैया के तोसे का बियाह कर लिए। बैठी है, अपने अम्मा का फोन लगाई तनी। हेलो, हाँ अम्मा, पालागी। कैसे बाटू? हम ठीक है अम्मा। हाँ, और ननका बच्ची कैसे बा? और अम्मा, खाना वाना खाऊ? हाँ। ठीक बाटे, ननहु बहन ड्यूटी पे। हाँ, हाँ। ठीक हौ, आवत हन तो कहित है। हमरा बहुत देखे के मन करत अम्मा। हाँ। और बाबू ठीक है ना अम्मा? चला ठीक हो, फिर संझा फोन करित है। ठीक हो अम्मा, पालागी। इतना दिन बहुत परेशान रहित है। बूढ़ पुरनिया हमार महतारी हैं, इन्हें कहीं के चलिए काल नैहरे घुमा टहरा लिया। एक इनकर बहिन बा कटे से, न कतौ दिखाई, न कुछ, न कुछ। काम धाम कुछ नाहीं करती, खाली बस हुकुम चलई है। ये बड़ी अच्छी बात कही है। ए भौजी, तेरे को खाना है, तेरे को खाली दिन रात खाना दे रही है। जब देखा तब तोहार हाल हाय बाय बराबर होत बाटे। एको दार खाना नाहीं पूछत है ना मैं। अरे भगवान तोहरे हाथ गोड़ नाहीं दिहे हैं, निकाल के नाहीं खाए पावत हऊ। भगवान तो हमें हाथ गोड़ दोनों दिए हैं, लेकिन तोहरी नाईं भौजाई ना दिए हैं। जब से हमरे घरे ना आऊ, हमरे घरे सत्यानाश कर दियो, सोड़ हो दियो। पता नहीं हमार भैया के तोसे का बियाह कर लिए। ये देखा, ननद हो तो ननदे के नाईं रहा, ज्यादा चढ़ बढ़ के मत बोला। हम इतना आतुर नाहीं है तोरे भैया से बियाह कराई दी। वो तो खुद ही हमरे लगे आए हैं। अरे चलू ना, जब इतना नहीं बाटू। इसको करी हम ना। निक के तो बटबई की। कहबू तबई क्या कि तोहरे की नाईं कलिया कलूटी है। चारों ओरी थुआ थुआ कराई तो चली आओ, ना ठेकान लागत है। आज के बाद दूसर बियाह कराई तो दूसर बियाह। इतने साउर हो तो कितने घरे बसी रहते। वह देखा तो जैसे सूखा पोलियो मार दिए तो। करिया चितकबरी हो गई है। अगर ना थुआ थुआ करबू। ए भौजी, जबान सीधा कर बोलू आपन। ना तो भाई, हम जानतू ना। हमसे बेकार के होए ना। बहुत तो जबान कैसी नहीं चलत टुकुर टुकुर। काहे मिर्ची से परपराता कि अब याद बा, कल से चढ़ बढ़ के बोलत हऊ तब ना आई। इनका जवानी धीरा ना आई करत बा। एक बात जान ले मंगरन, आज जवन बोली नैहरे में बोलत हऊ ना, उ तोहरे ससुरे वाले न सुनी, बर्दाश्त न करेंगी। झोंटवा उखाड़ के भीतरे रख जो तो करी, और चार लात मार के घर बाहरे निकाल देंगे। फिर मुँह लगता है चली आऊँ। भैया तो बाहर बैठ गए हैं, कमाई किए हुए गए हैं। अरे भौजी, हम तो मजाक करत रहे हो, तू तो बुरा मान गयो। नहीं दोस्ती, हम काहे नाराज हो गए? हमें तो हमारा भतार होगा, हम तोसे नाराज हो गया। अरे जब हम ही नाराज हो जाए तो हमार घर परिवार, लड़का बच्चा के देखे, परिवार कैसे चले? हमें तो घर परिवार अपन लेके चले के बा ना, माई बाबू के लेके चले के बा, छोट छोट देवर हन उन्हें लेके चले के बा। दूसरे के कहे बहिनी चढ़ाए बढ़ाए ना चढ़िया, अपने दिमाग से सोचा करे। धीरे धीरे 22 साल क होत जात हो। ऐसे रहबू तो सब इहे थुआ थुआ करी। कहे कि 22 साल क होइ गए हैं, जब जवानी ऐसे ढीला ना करे, तब चारों ओर उबाल मारे। यही दिन तो समझावत है वो। अब तो खाना दे दे, भूख बड़ी जोर से लागल बा। चला। बैगन। चलो।